यह हिसाबे खाबा त अपने नाना क बैठवाने लगाइ देबा तू। अरे भैया, मुझे चाहते मेरे नाना की दुकान बंद है, ताला लग जाए। अच्छा, वही खातिर आई है का तू? और का, देखा सामान न मिले, फालतू बकवास ना करा, चला नहीं करा। ठीक, जात ही है। जा, जा। ननका, ए ननका, कहाँ बाटे रे? अरे का बताई, इतना नालायक, इतना निकम्मा निकर गयो बाटे ना कि एसे हम एकदम परेशान होइ गए हई। और जब नाई भरा है ना, तब जाए के सुल्तानपुर के अइसन कौनो मंदिर न बचो है कि जहाँ हम माथा न टेके होई एकरे खातिर। लेकिन ई जब से पैदा भव ना, हमका इतना परेशान, इतना परेशान करत है कि पूछे जिन। अरे का भगवान, तोहइन जवन आए रहि गया हमरे जिनगी में जहर बोवे खातिर। जब नाई बराम तबो परेशान रहे, आज होइ गयो तबो परेशान हमका तू करत हा। अगर आज नदी गाड़ू मिल गया ना, यही डंडा डंडा इतना मारब, इतना मारब ना कि वो याद करिहैं। ननका, हे ननका, ननका रे, हे भैया, हे हमरे ननका के देखा है? अरे तोरे ननका के लइके हम बैठा ही। अरे भैया, का रोभात हा? जेबिया में बाटन लइले हमरे जेबिया में। अरे चला जाए, मारब ना, जौन गगरी सोन निकाले है ना, पच जाए दलिद्दर, नहीं तो पूछत है तो जेबिया में ले, जेबिया में। अइसन अइसन मनई परा है। ननका, हे ननका, हे बिट्टी, हे बिट्टी रे। इनकरे माई त का जानी केतना नींद चापे रहत है। हियाँ हम दौड़त दौड़त थक गए और ये सुसुआत ही हैं। हे बिट्टी, हे ननका आई। अरे वो हम तोसी पूछे जात रहे, मिलन कि नाई? हियाँ टंगरा फैला के सोवत हूँ, हम हेर हेर के आवत है कहाँ कहाँ से, हमका कतौ मिला उला नाई। किस नाई मिला? पता नाई कहाँ चला गवा बाटे नदी गाड़ा, न खाए बा न पिए बा, बस घूमत रहत है। इन्हें कहे कि खाई पी ले, चला जाई पढ़ाई, मारे बा एकदम जिंदगी हमार नाश कइ देहे बा। कितना मन्नत के बाद जवन आए नदी गाड़ा पैदा भा है, लेकिन जिंदगी में कौनो सुख नाई बाटे। हाँ, जितना पूजा पाठ करो उनका पैदा करे विधि ना, जाए भगवान से वही प्रार्थना करे, जौने भगवान उनका फिर ऊपर उठाए ले। एकदम पगला ये है का ताई, जब देखा तब बिखई बोलत रहत हूँ। एक काम करा, चला हमरे संगे हेरई। देखा हम कहीं हेरे ओरे ना जाब, बताई बात साफ। सोवे के नाई बाटे, नाई मारब फट से उठ जा। अरे तू अकेले ना हेर पावत हो। अरे तो दुनो जनी रहम ना, रच के जल्दी हेर लेम ना, हम अकेले कहाँ कहाँ हेरब, चल। अरे रात नींद के लड़के थोड़ी रहो जौन भुला जाए, घरे के रास्ता आए जाए जागा होई ही। अरे चल बे, खाना उ नाई खाए बाटे, ओकरे चक्कर में हम उ नाई खाए है, चल उठ। कब हम बूढ़ा हमका पूछू खाना खाओ कि नहीं बिटिया? नहीं तू तो बिना खाए न बाटू। चला। हाँ चला। हे ननका, ननका रे। झोंक दे, झोंक दे माई, हम हिम गिर जाई। अरे मतलब गड्ढो में बैठन बाथरूम वाले। हाँ, चला हेरत है, ये कौन भरोसा ओकर नदी गाड़े के। चल निकर। हाँ, तो हल्क देख ला, पैपिया में हल्क देख ला। झाँक, झाँक, देख, देखा था। हे भगवान, कैसन महतारी एकदम पगले हो का तू? हाँ, बेटवा के चक्कर में पागल हो गई, चला। जा हेर, हम ना जा। चला ना, झोंक देबी हम तो हई के वहाँ। ननका, ए ननका, ए भगवान, तब देखात नाई बाटे। अरे कुछ बचा हो वो हेरी ले, जंगल हेर डार दो, पूरा सबके घर दुआर हेर डार दो, बाथरूम वाला गड्ढा हेर डार दो, अब का हेरबू? काउ हेरबई का, जब तक ना मिले तब तक हेरब ओका। हम अपने बाप की बोलवाए को का हेरवाऊ। फोन दे फोन। फोन दे फोन। अरे बिटिया आई तहार हम। हाँ तो का बिटिया आओ, मरी ना जाता हूँ, जीते तो बाटू। जीतत बाटू, जितना बेटवा केयर करते उतना बिटियो कर लेवा करा। रुका, हम अपने बाबू के लगे फोन कई के बोलाई थे, कह दे के बाबू आवा, ननका मिलत नाइन, पता नहीं कहाँ हेराई गे बा, हेरवाई ला। ननका मिलत नाइन। घंटी जाता। अरे हाँ, हाँ भैया, पहुँचत, पहुँचत बाटे। दुल्हन बाहरे देखा तो ग्राहक आई हन, समोसा छोला देत तो। का भैया बे पहुँचा नाई? अरे का दुल्हन काव करत बाटू, हाँ, भीतरी जाए के ग्राहक आए के बैठे बाटेन। आ सरवा अकेले काव काव करी हम, इनके से कुछ समझिन नाई आवत बाटे। देखा अबे तक बहरे ना निकरिन, देखी ते काव करत हईने। दुल्हनिया, ए दुल्हनिया, अच्छा इनका देखा भवानी को भाई, सुबह से उस खान आए रहू का, यहाँ आड़े बैठ के जलेबी चापत बाटू। का करी, सुबह सुबह उठाई देत है, तहार कस्टमर संभारी, दुकान संभारी। अरे कितना कस्टमर हमार संभारत बाटू, हम जानत बाटी, पचासन मनई आई बैठन लाइन में। हाँ भैया, हाँ, पहुँचत, पहुँचत आराम से। 4 बजे सुबह सुबह उठा दे, एको ना खाए पिए टाइम देत है। नहीं, टाइम नहीं पाते तू, हैं? लकलकात रहा तू। चला, एक दिन खा, चला, ग्राहक संभारा, चला तो। हाँ, चला तो ही। चला, जब देखा तब खात नहीं, 10 रुपये के सामान मारिन, नुकसान कर दीन। का पतोही, का होत बा? का होत बी? कस्टमर बैठे हैं, जाते दे और का होत? कस्टमर बैठे हैं, त एका ले जाबू दे, एका रखा, बताओ, एका रखा। एका पकड़ा, ले जा, एका दे के आवा। अरे, त आपन जुठरवा? जुठार है तोसी के, हमें पैसा नाहीं लेके बाटे, बताओ तो। अगर हमार बस चले ना, तोरे पेटे में जौन बा, वो निकाल के बेच लेई। ए, बुढ़ौना ज्यादा बोलत है ना। और एक बात कान, अरे भाई, एक बात कान खोल सुन ला, आज के बाद दुकान के कौनो सामान ना खाऊ। हाँ भैया, हाँ, पहुँचो सबके लगे आराम आराम से। केस फोन आवत बाटे, वो बिटिया लगावता। हेलो, हेलो। अरे बाबू, सुनात नाहीं, बहिर होइ गया है का? अरे बिट्टी, दुकनिया बहुत ग्राहक हैं, सुनात नाहीं, बोला, बोला। अरे हम तो उन्हीं जन से फोन लगावत हई, जवन तू फोनवा ना उठावत है। अरे अब दुकानी पचासन ठे ग्राहक हैं, अकेले संभारत ही, बतावा का काम है? अरे काम यही है कि ननका जवन है, मिलत नाहीं, पता नहीं कहाँ चला गवा, अब का हुआ बा, का? नाही, हियाँ तो नाही आई बाटे। अरे गाँव में हेरा कतौ का होए। अरे चारों ओरी है, का कतौ मिलत नाहीं बा, हम कही के जान वही चला गवा होई, हमके ला फोन पे पूछ लेई, कुछ नहीं भाई गवा बिना बताए के जान अब क्यों चला गवा होई। नाही बिटिया, हमरे हियाँ नाही आई बाटे। अरे बाबू, तब हम काउ करी, हमार जीव बहुत घबराता। अरे ओका हेरा, अगर मिल जाए तो फोन करके बताइ दिहु, अगर ना मिले तबे बताऊ, आए के हम हेरवाइ लेबै। चलो ठीक बाटे बाबू। ए, ठीक, ठीक। हाँ, ठीक बा। ठीक बा। अब काउ लखत हउ, वहाँ खड़े होके बाढ़त हउ, जा ओका तो नहीं साफ करत हो, जीभ हिले चट के, जा। हाँ, हाँ, जात ही। जा, जा, जा। नाना, ए नाना, नाना हो, ए नाना। हियाँ खड़े होके हमार मुँह ताकत बाटू, जा ग्राहक देखा। अरे हाँ, जात ही। जा। ए तो सरवा हमार नतियो बोलत बाटे, ए कहाँ ये है क्या? नाना, ए नाना, नाना हो। नमस्ते नाना। खुश रहा, खुश रहा। बस करा, मार डरबा। और नाना ठीक बा? हाँ, हम ठीक बाटी। तैं आपन बताओ सारे, केस अपने घर रिसिया के भागा बाटे? हम नाना कहाँ रिसिया के भागे? वो तो हमेशा तोरे लगे आई था। साले अबे बिटियो फोन लगा रही, एक कहा कि बाबू रिसिया के भागा बाटे। रिसिया, रिसिया नहीं, हम का करे रिसिया बा, बतावा। ठीक बाटा, आई के बाटा ना, बेटवा जौन तहार मन खाए, उ खाइ ले। तू कम से कम 60 साल के होबा, 2-4 साल और जीबा, कब मर जा, कौनो भरोसा थोड़ी बा। इहाँ ते कही तो नाना के लगे चली, अपन घूम टहल लेई। हाँ, जनता ही बाटा, बुढ़ाई के बाटी, हमरे जिंदगी कोनो भरोसा नाहीं है। जौन खाए पिए खोए, खाए पी ले। आ नाना, जब तू मर जाबा ना, हाँ। ई तोहार दुकान हमरे नाम कर दिया, मैं चलाऊबे का। हाँ? हाँ। अब बहुत सारे चालाक बाटा तू। अरे नाना, तोहार नात यही दुकान सुकान संभारब अपन। हाँ, ठीक है, तहीं संभारे। अगर कुछ खाए पी, खाए पी ले। नाही नाना, हम कुछ खाब ना, हम मीठा खाइत नाही, ओकरे बाद समोसा नाही खाए, चाय पीबे नाही करी। ठीक बाटा, आए के बाटा, तू दुकान संभारा, हम लंगो तहसील पर से आवत है, कुछ काम है। तहसील में जाता है? हाँ। चलो ठीक, जा। हमार पतोह बा हियाँ। अरे मामी, अरे मामी, मामी नमस्ते। नमस्ते भैया। साले पतोह आए हमार। हमार मामी है न। हमार पतोह है। अरे बुढ़ऊ, जब तहार पतोह भा, उनके मामिन त भए। हाँ, कुल मिलाई के एक्के भया। हम आवत बाटी, हाँ, तब तक तू दुकान संभारत रहा। जा, जा। अब पूरा ग्राहक ग्राहक देखे रहा। अरे ठीक है भाई। कहो मामी। हाँ भैया। ई बतावा। तोहकर नाना जौन है सबेरे उठा देत होइहें। और को? कहत होइहें चला दुकान संभारा। हाँ, कमवा सब करावत हैं सुबेरे और से। नाना बड़ा कंजूस है, काम करावत होइहें खूब, खियावत कुछ न होइहें। नहीं। एक काम करा, जानता हो तू ना, जा नहा धोवा और फर्स्ट क्लास जौन है आराम करके तब आऊ, जा। जाई? हाँ, जा, हम दुकान संभाल लेब अकेल, कौनो टेंशन ना ला, जा। अब ला, नतियो हमरे यहाँ पहुँचा बाटे, बिटियो के का बतवन भुलाई के, रुका बताई दी तो फोन लगाई के। अब फोन कजनी कहाँ रखिन, जल्दी नहीं उठोबो नहीं करतिन। हेलो। हेलो, हाँ बिट्टी। हाँ बाबू। अरे नतियो पहुँच गई बाटे हमरे हियाँ। अरे हुआँ पहुँच गया? हाँ, चिंता फिकिर जिन करो, तुम भले भले बाटे। चलो ठीक हो बाबू, ई नदी का ना बिना बताए पहुँच गया था हुआँ। हाँ, पहुँचा बाटे, हुआँ दुकाने पर, दुकान संभारत बाटे, हम थोड़ा आए बाटे लम्हुआ तहसील में काम है। अरे तहसील में कौन काम है, हुआँ का करे गया है यार? अरे जौन अपने दुकनिया के बगली जमीनिया ना आई है, हाँ। ओका कब्जा करवइये ही। अरे वो तो दूसरे का है बाबू। अरे दूसरे का है तो उसी क्या कब्जा करवाई, 70 मुकदमा चाप देबै। अच्छा जबरदस्ती? हाँ। चलो ठीक बाटे बाबू। ठीक है, ठीक है, चिंता जिन करो, उ बा हमरे हियाँ। हाँ, हाँ, ठीक बाटे। ठीक, चला। चला बाबू, ठीक है। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। कौनो दिक्कत नहीं, ठीक बाटे। का माई, पता लाग कहाँ बाटे कुकुरा? अरे, उ नदी गड़ा चला गवा बाटे। कहाँ चला गवा, मर गई का? अरे नाही, मने चला ग अपने नाना के लगे। हे भगवान, हम तो सोची रहती गाड़ा मारा, ओकरे बाद आवत हमार बारी, तब हमका तो खूब मनतू। हाँ, खूब मनतू। हाँ, तो का लखा तो भगवती लूट रोज पहुँच रहा था नाना किया, हमका कमौ जाए देतू। अरे ननियोरे के शौक रहा तो सब जात हैं। ठीक बाटे, मऊ अब चली जाबे जब मन करे। अरे तू लड़की हो, तू कैसे जाबू? लड़की हो, लड़की हो, हमेशा हो मानत रहत हिन की रहवा के। तुहू के मानी थे, खाली तोहका ऐसन लागत है। ऐसन लागत है। चला ठीक बाटे, हम जाते ही। कब्बे से दौड़ावत हूँ जौन खेते खेतारी। चला ठीक बा, चला खाना निकारा खाई ले। किस खाना निकारी? चला भूख लाग बा, पता चल गया ना, अब जौन आया आत्मा संतुष्ट हो गया। देखा, जब तक तू हेरू हो, जब तक कुछ करू ना, तब तक हम पूरा खाना खाए डाले। हमको पता ना रखे। अरे ना रखे, तू कहा तो जब तक तोर भाई ना मिले तब तक खाना खाब ना। भैया हम सोचे मिले ना, अब खाना तू खाबू ना, हम खाए डारे। कब लखा तो बैठी रहा है अब भैया खेरत। सेठ हो, ए सेठ, 1 किलो बर्फी, 50 समोसा पैक कइ द्या। आज हमरे बेटवा के बर्थडे है। हाँ सेठ, ए भौजी, काका बाटा हो? केउ बोलत है कि ना, रुको अंदर हो देखी। कहो यार भैया, कब्बे से तोका बुलावत है, तोहरे कनवा आवाज की ना जात का? दुकान बंद बा। काका कहाँ है? अरे काका माई छोड़ा, दुकान बंद बा, सामान न मिले, भाग जा, निकल, चला निकला। देखा तो भैया, यूं खोल के बैठे, अगवा पूरा खुला बाटे, कहा था दुकान बंद बा। अरे ती दुकान तोरे लिए ना खोले, ठीक बा, अपने लिए पर्सनल खोले, खोल के अंदर सामान बेचब ना, सिर्फ खाब बस। देखा भैया, चाहे बंद करा चाहे चालू करा, हे 1 किलो बर्फी दे दो, ओकरे बाद 50 ठे समोसा दे दे, आज हमरे लड़की बर्थडे है। सामान बा ना, सामान खत्म होइ गया बा। ना देबा तू? अरे भैया, कहते सामान खत्म होइ गया बा। अरे यार भैया, इतना सामान गांजे है, कहा था सामान ना आइबे। अरे भैया, कुल हमरे लिए आ जानते हैं, यहू कम पाई जाए। तू यार राछत ओछत हा का, कितना खात तू? राछत ना हो यार, दुइ टरे जलेबी, दुइ टरे मिठाई, दुइ टरे बालूशाही, दुइ टरे समोसा खाई त हमार पेट भरत है। यह हिसाबे खाबा त अपने नानक बैठवाने लगाई देबा तू। अरे भैया, मुझे चाहत मेरे नानक दुकान बंद है, ताला लग जाए। अच्छा, वही खातिर आई है का तू? और का, देखा सामान न मिले, फालतू बकवास ना करा, चला निकरा। ठीक, जात ही हम। जा, जा, पूरा जलेबी, फर्स्ट क्लास मिठाई, बालूशाही, समोसा कुल खाए ले, खाए के बाद में दुकान एक बंद कर देब, शटर गिराई, ताला मार देब, और जौन गल्ला उल्ला में पैसा वैसा है ना, चोराई के लेके भाग जब नाना और मामी अपन हेरते रहे, जाई जौन है पैसा निकाल ले कुल। 500-500 के नोट कुल रखी बा। सबेरे जौन धंधा कहेन नाना और हमरे मामी, कुल अपन फर्स्ट क्लास चोराई लेत ही। ओकरे बाद जौन है चिल्लर फेल्लर बा ना, चिल्लर फेल्लर एक्को नहीं छोड़ब। चिल्लर फेल्लर सब बिन लेत ही, बिन के अपन भाग जात ही अपन। ओकरे बाद ना आइए वो सब कहिए सब कहाँ गए? अच्छी हो देखा, हमार दुकान खाली बाटे, कि हमरे दुकाने बटबे नहीं आई कहन। नाती, ए नाती, अरे कहाँ गए रे? सरवा हमरे दुकान पे कौनो मालिक नाहीं हन, और पूरा मिठाई गायब है, पेड़ा, समोसा, जलेबी, कौनो चीज पता ही था नाहीं है। सुबेरे से इतना धंधा बढ़ा, गल्ला में 1 रुपया नाहीं है, हियाँ तक चिल्लर नाहीं बाटे। कवन सरवा बटोर के ले चला का? पतोहू, ए पतोहिया, कहाँ बाटी रे सुंदरा यही? हाँ बाबू, बोला। ई बताओ, नतियो कहाँ गा? अरे पता ना, हम कहाँ जनी। अरे देखत बाटू को दुकानी में बा कौनो सामान, कुल लूट गए, हम बर्बाद होइ गए हैं। का भा, कहाँ गए नो? अच्छा बताओ, तू कहाँ गई रहू? हमका कहेन जा नहा खा। ला, उ सार चोर है, चोरकट नहीं के लूट के ले चला गा। अब हमरे दुकानी पे लग गया ताला। रुपया ससुर नतिन का बतावत ही हम। इतना बड़ा चोरकट बा, एक सारे हम जानत ना रहे। रुका, अब के ले फोन लगा देंगे महतारी के। माई चल घरे अब। अरे साफ कल चलत है, रुका फोन आवत है। हेलो। हेलो, हाँ बिटिया। का बा बाबू? अरे बिटिया, हम लूट गए, बर्बाद होइ गए। अरे बाबू, का होइ गया? तहसीलिया में कमो नाहीं भे का? अरे तहसील वाला तो काम होइ गया, लेकिन हमार दुकान लुटाई गई। अरे कहाँ के चोर आए लूटेन? अरे तोहरे घरे के चोर, तहार बेटवा सार, चोट्टा सार नहीं के हमार दुकान लूट के लेके भाग गया। अरे बाबू, का बात करत हा? अरे बिटिया, तोहे का बताई, हम चला गए तहसीले, ओकर दुकान लखाई दे, उ सरवा बहका दे अपने मामी के, कहे जा नहाई वहाई ले, इतने सरवा दुकान लूट के भाग ले, 1 रुपया ना छोड़े बा, मिठाई उठाई तक लूट ले भागा बाटे। अरे बाबू, जाए देबे, लड़किया हवे ना, गलती कइ देहे, जाए दे, आवे दे घरे, ओका हम देख लेइत है। बुढ़ाई गए ना, घर के ससुर ने बियाह शादी हो, तीन चार ठे लड़के बहुत हैं, कहाँ तो लड़के हैं? अरे अब बाबू, तहार नात ये है, अब जवन कइ देहेस त कइ देहेस, अब का करी जवन है। नात ये त का ससुर ने आग मोती ही? हम तो खुदे परेशान ही। चला ठीक बा बाबू, तू फोन रखा, उनका घरे आवे दे, हम देख लेइत है। हाँ, तो उनका समझाइ दिहू। चला ठीक बाटे, देखत ही। भले के दूर आवे के लड़के लेके बहुत कूदत रहे हैं। का हो, बड़ा पैसा गिनत हा? अरे यार, हमरे पास पैसा क कमी है? हमरे पास बहुत पैसा है। अबे अंबानी के जानते हैं, कर्जा दे 2000। हाँ, और का? हुआँ तहार अम्मा डंडा ले खेरत नहीं आता का? अरे अम्मा फम्मा के छोड़ा, ई बतावा, रसियन कितने में आवत हैं रसियन? रसियन? हाँ। 6000 में। ला पकड़ा 6000 रुपये। हाँ, और? जा, जौन रसियन बढ़िया होय, लंबी होय, गोर होय, लइके आवा, दुनो जने मजा मारा जाए। ठीक है। 500 पकड़ा। हाँ, ई के था का? एका ले लिया दारू, और 500 के चखना मुर्गा ले लिया, ठीक बा? हाँ। जा। ठीक है। और सुना, हियाँ बा। हाँ, हाँ, हाँ। लइके आया, दुनो जने मजा मारा जाए। हाँ। ठीक बा? ठीक बा। और वहीं आड़े जंगल में लेके आया। हाँ। ई बतावा, कौथा महीना तोहार लगा है? अरे भैया, ई खाई पी आजा बाबा जवाने के शरीर है भाई। हम तो सोची लड़किया होइहैं बा। अरे नाही भैया। चला ठीक, जा लेके आओ जल्दी। ठीक बा। तो केउ बताया ना? ठीक है, ठीक है। जा, जा, जा। ठीक। हे भगवान, केउ अपने नाना खियाँ चोरी करत है? एकर दहिजरंग नाती के देखा, गवा जमाना है, वहू ना छोड़े, वहू चोरी कइके चला आई बाटे। तो का हमका सुनावत हू, का कर सुनावत हू? अरे तोका ना सुनावत ही, एतना नदी गाड़ा मन्नत के बाद पैदा भवा ना, ओका मरतउ नाई बनतई कि मार मार के सुधार देई, यही तो टेंशन बाटे। हो देखा, मरता ना बने, तोहार 2 रुपये कौल पर्सी में चोराए रहे, हमका पूरा गाँव भर में दौड़ाई दौड़ाई मारे रहू। अरे तो तू बिटिया जात हू, भियान ससुरे जाबू ने, जब हिये पैसे कौड़ी चोराए रहबू, तोहार हाथ लपका रहे ना, तो हूँ जाके चोराबू, और कितना बदनामी होए। हाँ, चला बुढ़ाई दाईं तोहार पता लागे। केस बुढ़ाई दाईं हमार पता लागे हो? हाँ, चला ना, उ तो पता लागे। हाँ, चला तो बटबे की ही है। चला। बोला भी तू तेज रहा थी है। ए काकी, अब ना पूछबू कहाँ गएन? अरे भैया, का तोसे पूछी, सबेरे पूछे हैं तो रोब झारत रहा। हम जाए के हेर लेब, तू रहे हमका बतावे के। नाहीं, पूछ ले कहाँ है? हाँ, तो बताइन दा। लल्लन के पेड़े के नीचे रुपया गिनत हैं। रुपया गिनत हन, उहाँ बैठ के, बैठ के बनाती। हाँ। तू देखा है? हाँ, देखे। हाँ, तो हम जनता ही है, रुपया चोरा के लइ आवे अपने नाना के। तू बचा रहा, ना तहरो हाड़ी गगरी चोराई ले। हम बचा रहा, जा देखा। हाँ, हाँ, जात ही। चलाओ। हाँ, चला। अरे राजा रसियन लइके आए ना, फर्स्ट क्लास जवन आई, एकदम मजा मारब, लइके अउते होए हमार दोस्त। अरे माई। उठ, जल्दी उठ, उठ। अरे माई, अरे भैया रे। हाँ? तोर आदत खराब होइ गयो बा। माई कस मारत हू। अरे दहिजरू नाती, जब से तू पैदा भया ना, तोरे ऊपर हाथ ना उठाए है। आज मजबूरी में तोका मारे पड़त है। कवन गलती है हमार? अभी तुमको अरे भैया रे। गलती क्या, क्या? माई और तेज मार रच के। हाँ? कवन गलती क्या, क्या तुमको पता नहीं ना? कौनो गलती हो तब तो मारबू, बताबू का गलती है? अरे नाना खिया करा हुआ से चोरी कइके आवत है। हम नाना फाना खिया गवे ना यही, तू कहाँ चोरी करा? सवेरे से हेरत हेरत हम थक गए। हुआ फोन कई पता करे तो वहू ना पहुँचा रहा, लेकिन जब हुआ पहुँचा है तो हुआ चोरी कइके आवत है, कहता कौनो गलती नहीं करे है। अरे हम नाना खिया माई ना गे रे, तोहार कसम, हम ना, अरे भैया रे, अरे भाई हो। माई हे, एक साथे दू दू तो रह मनौबू। किसने? अरे तोहार कसम खा लेन झूठी, तू मर जाबू और एका मरते ही हो ऊपर से। एका ना, ले चलते घरे में बंद कइके आज मारी थे। हम माई चोरी फोरी नाई के और हम नाना खिया नाई के रहे। अब तक अपन गलती हम अपने दोस्त के हियाँ गए रहे ना, दोस्त के हियाँ पार्टी रही, ओकर बर्थडे रहा। अबे तक तैं झूठ बोलत है। माई तोहार कसम, बिट्टी कसम, हमार कसम बिल्कुल नहीं। कतौ नाई के रहे। तैं ऐसे ना मनबे। चल तोका घरे में बंद कइके मारी तब सुधरबे। चल, अरे भैया रे, अरे भैया रे। चल, चल।